जब से यही घर में हम बियह के आई ही, तब से हमार जियब हराम होइ गा है। रोजे वही बर्तन चौका खाना पीना, रोजे वही बर्तन चौका खाना पीना। हमें छोड़ दूसर केहू नहीं करते। यही दिना के घामे में केहू कहत नहीं, हाँ, आखिर हमहू तो मनई अही, केहू और कबहू बनाई लिए। चूल्हा का केहू न निचकाई। जवन यहाँ बड़की जीजी उठइहैं हंसिया खुरपी, निकर जइहैं खेते कइती का। वनका पंचा खेते कइती कहे दिए जाए का और चूल्हा कइती न निकचाए का, कहा कि हाँ, रोटी पानी कबो बनाई लिए। खाए बैठिहैं, पलरा पलरा परस परस के दई दिए। खाए के टाइम ना कहिहैं कि हाँ ना खाबै, खाए के टाइम ना मिनहा करिहैं, पलरा भी खइहैं। फिर जौन है कि ना कहिहैं हाँ रहाई दिया, रहाई दिया, ना दिया। और जौन है कि अब बनावे के ताई रोटी, रोटी बनावे का तो कबहू झूठियो के ना निकचानी होइहैं जीजी। का जानी हम नहीं रही तो कसक करती रही। अपना नहीं करती, नहीं करती, कौनो बात नहीं। मुला की एक ठैया जौन यहाँ लड़की घर मा, बहका नहीं करे देती, बहका नहीं करे देती, जैसे नहीं की बिटिया हुआ है। आय नंद मुला अपने बिटियन की टीना एकदम में बनाए रहा थी। अब सास ससुर मर गए हमरे सबके मूड़े माथे छोड़ के, तो का हुआ हम सब कौनो टहले न करे दिया बे? हम सब अपने बिटिया के टीना जनबे मनबे, वही माने अपने बिटिया के टीना। हम तो कबो न जानम मानम अपने बिटिया के टीना, अपन बिटिया अपने हुआ थे, नंद नहीं बिटिया बन सकत। वहका कहे थे कि रोटी पानी बने ले, बासन चौका कइले, तो जीजी कहा कि एका पढ़ाई दिया, एका पढ़ाई दिया, पढ़ के न जानी कहाँ कलेक्टर बनी है। काल के बियाह शादी के उमर होइ जाती है, और ओके जौन है कि ओका चूल्हा पानी कुछ बतावत नहीं है। भला बतावा ले जे ससुरे जाए, सास बरबराए तो केहका बरबराए, छोटकिन भौजाई बड़की भौजाई के नाव लई लई के बरबराए कि महतारी बाप जौ नहीं रहे तो आखिर ये दू मिला जौ रही, तो इनका दू मिला का बतावे के नहीं रहा। भौजी, रोटी बन गई? आ गई मास्टराइन साहिबा, आ गई। आ गई, पोथन्ना लइके बैठ गई पढ़े। अब ये इतना पढ़िहैं, इतना पढ़िहैं कि इनका पढ़े लिखे से फुर्सत ना मिले, एको चूर खाए पिए का बही। अब इनका मास्टराइन साहिबा का खाए पिए का ना फुर्सत मिली। हमार तो मूड़ पिराए लगा तुमका देखत देखत। ससुरे जाबू तो यही पढ़ाई लिखाई ना कामे आए, यही पढ़ाई लिखाई ना कामे आए। हुआँ रोटी पानी बनावे के पड़े, समझू, हुआँ चूल्हा पानी करे के पड़े। तू जवन चक्कर में है, तुमका सरकारी नौकरी नहीं धरी है। हियाँ जे रात दिन मेहनत करत है, वहका सरकारी नौकरी नहीं मिलती है। तुम जौने चक्कर में है कि तुमका सरकारी नौकरी मिल जाई। अरे भौजी, काहे के ताई आज मार बरबरात है? अबे तक तो रोजे नहीं बरबरात रहे, रोजे पढ़त लिखत रही है। का करी बरबराई ना, बरबराई ना का करी, कहाँ तक सही, कहाँ तक सही? सब केहू के ताई खाए का रेडी करी खाना, हाँ, बासन चौका कारी हम, खाए के ताई सब जने तैयार रहा थी। यही दिना के जौन है कि घामे में को बनावे खाना है, को बनावे? बड़की दीदी तो हंसिया खुरपी उठावत खेते चल दिया थी। हमारे मूड़े माथे सारी घर के टहल रहा थे, तुमहू एको टहल नहीं छू, तू अत्ती बड़ी होई गई, तुमका घर के टहल न करे के चाहिए, यही पोथन्ना लइके हर घंटा बैठे के चाहिए। अरे भौजी, हम तो जौन है कि बासन चौका करवा ली थे, सब टहल करवा ली थे, रोटी कहाँ नहीं बनाई थे। बड़की भौजी कहा थी कि अपन सब चीज जुहाए दिया करा, तो अपन छोटकी भौजी बनवा लागा करें, फिर तुम अपन पढ़ा लिखा करा, वही के ताई नहीं बनाई थे। बस बहुत होइगा, बहुत होइगा, अब हम एको ठैया ना सुनबै। केहू के बात अब हम सुनबै ना, हम नहीं जाने तो हमका कह दिया अलगी। अब हम अलगे अपन रोटी बनौबै खाबै, हम दुई मनई यही, और जौन है हमका बनवे के परत ही इतना खियर के, अपन हम अलगे रहबै, एक जुनी बनाई लेबै, दोनों जुनी खाबै। अपन जवन मन कहे तवन बनौबै, तवन खाबै। ये घर में आही वही रोज दाल चाउर रोटी, वही रोज दाल चाउर रोटी मिलत है खाए का। और जौन है अलगे रहबै, अपन मैगी और जौन है कि मैक्रोनी सब कुछ बनौबै खाबै रोजे रोजे। वैसे भी सास ससुर आउते मान तुमका पंचन का हमारे ऊपर छोड़ के बोझ चला गए, या नहीं कि जुनी तुमहू के लेहे जाते अपने साथे, न जनी के के भरोसे छोड़ गा है। हे भौजी, काहे के ताई यह तरह कहत यहाँ तुम? काहे के ताई यह तरह कहत है? आखिर हमरे और है के? तुम यहाँ बड़की भौजी है, छोटके भैया है, बड़के भैया है, और हमरे है कौन? हम यही तो हमारे इनके चबाए जावा, जिंदा ना छोड़े, हमारे इनके चबाए जावा, यही के ताई परी नहीं यहाँ तुम। हम नहीं जाने तो आज तुम्हारे छोटके भैया बड़के भैया आवे, हम सीधा हिसाब कर दिया बे कि हाँ भाई, हमारे इनके रोटी पानी बनावे के परत रोजे रोजे, जेहका बनावे के परत वही का खाला थे। और अपन कह दिए हमका अलगे बिलगे, हम अपन अलगे बिलगे एक जुनी बनाए लेबे, दू जुनी खाबे, हमका दुनिया भाई के खाइहा से नहीं नीक लागा, समझियो? छोटकी, ओ छोटकी, उतार तनी के तो। अच्छा, रोटी सेकत है, सीमा बिटिया पढ़ाती है। अच्छा, अब तनी के उतार दिए तो पढ़ा। देखा, छोटकी भौजी रोटी सेकत है, नहीं उतार देती तुमका, जौन है कि कौनो कष्ट न करे के पड़ते। हाँ, हाँ, कौनो कष्ट न मन का करे के पड़े। नहीं पता लागे कली यही मुरझाए गई तो फिर, आय? तनको खरुआ चरुआ चला गए, मुरझाए गई तो फिर? तुम जीजी जितना इनका मूड़े पे चढ़ाए हो ना, देखियो एक दिन पछताई हो। अरे बहिनी, या तुम आज कौन भाषा बोलत यहा? आय, कौनो काली यही का भाई, जौन है कि हमार नंदरानी काली से का हुआ कौनो कम यहाँ? फूले तो वहाँ एकदम से हमार नंदरानी, इतना हम मयाई थे। और जौन है कि पढ़त लिखत यहाँ तो मान ली हाँ कहीं दिन कि हाँ पढ़ो लिखो ना कौनो कष्ट हुए, तुमका टहली का कौनो काम धंधा करना कहा जाए, तो तुम काहे बिना इतना चिड़िक गयो? देखा जीजी, अब तुम आज हमारो बात सुन लियो, हमारो फैसला सुन लियो, हम जवन कहा चाही थे। तुम तो अपन हंसिया खुरपी उठावत तो सुबेरे के पहर खेते चल दिया थो, और फिर हमका खाए का बासन चौका करे का परा थे, और खलत है हमका कि नहीं खलते इतना गर्मी में, न तुम अगुआ रोटी पानी के ताई, ना ये अगुआ सीमा। और जौन है कि हम बताए दे रहे हैं, हमका अलगियाए दिया, हम अपन अलग बनाउब खाब। अरे भगतू बच्ची, तुम ये का कहत यहा? भला छोटका तुम्हारा दिमाग खराब है कि ठीक है कि नहीं? तुम ये अलगिया बिलगिया के बात सोचो कैसे लिहो? आय, हमार सास ससुर मरा जूनी काव कह के गए हैं कि हमरे सीमा बिटिया कौनो दुख ना हुए पावे। वह जवन सोचे यहाँ बनाए का, तवन बनाए जरूर कहिए पढ़ लिख के। हम सब वनका वचन दे यही, वादा करे यही कि हाँ सीमा का कौनो चीज की दिक्कत ना हुई, तो तुम आज ये काव कहत यह अलगियाए जाए? आखिर सीमा कौने कहती रही है, ना तुम्हारे कहती ना हमारे कहती, तो रही है कौने कहती? और रही खाए पिए वाली बात बनवे का, तो तुमका तो हम कही तो तुम और कौनो टहल नहीं करतू, अपन सब कुछ जुहुआ लिया थी सीमा, तो अपन खाए का बनाई लिया थू। और जौन है कि हम अपन खेते बारी चली जाए तो खेते बारी मुँह तो अतनी टहल रहा थी, हम या नहीं जानिन कि तुमका घरे के टहली से इतनी हुआ है, नहीं तुम कह देत खेते तुम जावा करा, हम ही न घरे के बनावा करी। हम तो कहें कि अपन नई नबियली यहाँ अपन घरे के टहल कई लिया थी, कौनो बात नहीं, खेते बारी नहीं जाए का कही। यही के ताई हम तुमका नहीं कहते, हम या नहीं सोचिन तुमका मार मलार हुई कि जौन है कि हम हो खेते जाबे, खेते के टहल करबे, घर के टहल ना करबे, नहीं, हम तो तुमका कबेन से खेते पठाई दे। हम नहीं जानी थी जीजी, हमका आज अलगा बाटी हुए का चाहिए, आज आवे दिया बड़कऊ छोटकऊ का दू जने का, जौन है कि हम आज अबहिन सीधा साफ कह देबे कि हमका अलगियाए दी, हम अपन अलग रहा, सीमा के जौने कहती रहा के मन कहे वही कहती रही है, चाहे हमरे कहती रहा चाहे तुम्हारे कहती रहा, और जौन है कि टहल तो हमरे कहती भाई कराई इनका परे हमरे कहती रही है तो। हे बड़कई भौजी, का कहत यहाँ यार छोटकई भौजी, अबे तक हमका इतना मयात रही, हमका कतना मयात रही, कबहूँ कुछ कहत नहीं रही। आज देखा छोटकई भौजी हमका कौनी तीना कहत यहाँ, आखिर भला बतावा ले, अलगिया जावा जाए, दुई दुई जगह खाना पीना बने, वही अलग रही है, तुम अलग रहबू तो कैसे अपन घर चली? हम या कबो नहीं सोचे है कि अलगिया परे हमरे ताई। अरे सीमा, तुम काहे ताई उदास होती है? तुम काहे ताई उदास होती है? तुमका कौनो चीज के परेशानी ना हुए, या हम तुमसे कही था, समझो? तुम्हारे पढ़ाई लिखाई में कौनो चीज बाधा कबो न बनी। तुम्हार जवन सपना है, वा तुम बस पढ़ा, अपन सपना पूरा करा। जौन है कि हमरे देवरानी जेठानी के बीचे में चाहे जवन हुए, तुम परेशान ना हुआ, समझियो? हाँ, हाँ, हमरे देवरानी जेठानी के बीचे में तुम परेशान ना हुआ, आज हम तुम्हारे भैया से खुदे बात कर लेबै। बहिनी सीमा, ओ सीमा बहिनी, तई लावा पानी वानी, तो ड्यूटी से आए गई ना। आ गया का भैया ड्यूटी से? लिया पानी पिया भैया। अरे सीमा बहिनी, काहे के ताई हमार बहिन रोवत यहाँ आए? काहे के ताई रोवत यहाँ? हम अपने बहिनी कबहू नहीं रोवे दीन। आज केहू कुछ कही से का हमार बहिनी का, काहे के ताई रोवत यहाँ आए? अरे भैया, नाही केहू कुछ नहीं कहे, आँखी में का जनी का बा पर गा रहा है, वही के ताई मार आँस बहाती है। और हमका ये घर में के का कहे, हमार भौजी दोनों हमें बहुत मया थी भैया, हमका कुछ कहते नहीं। और जौन है कि आँखी में कुछ पर गवा, वही के ताई मार आँस बहाए लाग। अरे बहिनी, कैसे ना मयाई है? मयाई है ना, तो ये घर से बहिराई देबे हम। हमारे अकेले तो बहिन यहाँ इतनी लाडली दुलारी। और भाई जौन है कि हम तो कही थे, एको जौन है घर हमरे सीमा से छुआऊ ना, जौन है कि एको टहल करवाऊ ना, जवन हमरे सीमा के मन कहे पढ़े के पढ़िहें, खेले के मन कहे खेलिहें, खाए के मन कहे खाइहें। या पानी पत्ता तुम बाद में करिया, पहिले जवन हम कहित है तवन कान खोल खोल सुनत जा। हम कहित है हमका अलगियाई दिया, दुई चूल्हा धई दिया, अब हम इतने दिन रहेन साथे, अब हमारे साथे रहे के मन नहीं है। का है रे, आ तुम्हरे कहाँ के परियतिन यही चढ़िया है? आज कौनी तीना के बकतही करत है। रोज तो आवत है इतने प्रेम से बोलत रहे, खाए का पूछे, पिए का पूछे, आज का कहत है पानी पत्ता ना करी? कहाँ के का अलगियावे का है आए? का बात करत है तो अलगियावे बिलगियावे वाली? हाँ, हाँ, हम कहित है हमका अलगियाई दिया, दू चूल्हा बारी, हम एक चूल्हा में न बनौबे खाबे, समझिया? जौन है कि इतने दिन से बनावत खावत, बनावत खावत हमार जीव कचाहिन होई गा है। अरे माया, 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 हमें लागत है आय किया, जौन है कि छोटकी सब बोल दीस, सब बोल दीस, हम ना पहुँचे पाएन। हम कहिन हम अपन जावे पहिले समझाए दियबे, केहू जनी मार गुस्सइहैं उसइहैं ना, मुला हमें लागत है आय के सब काम खराब कर दे है। अलगा बाटी घरे में ना होई, हम पहिले बताए दे रहिन, हाँ, अलगा बाटी घरे में होई ना। अलगा बाटी ना भय, तुम पंचे फिर इनके सब जने के साथे लइके इनका सब जने के रहाओ। हम तो अलगे रहबै, हम तो बनाउब खवाउब ना केहू का नहीं, हम चली जाबै अपने मायके। अब तुम्हार काम है, चाहे तुम हमका चुना, चाहे इनका सबका चुना। हे छोटके भैया, अब तुम हमार बात सुना, अब छोटका के बात काटा ना, टाला ना, यही में भलाई है। अब ये कहत हैं जो कि बड़के भाई का चुना चाहे हमें चुना, तब तुम हमरे सबके साथे रह के का करिहो? आखिर अब तुम्हार इनके साथे बियाह भर भा है, इन्हीं के साथे रहा तो ज्यादा भले है। और रही सीमा वाली बात, तो सीमा कौनो बात नहीं है, सीमा के हम अपने साथे रख लेबै। सीमा हमरे साथे रहिहैं, अपन हम पढ़ौबै लिखौबै, और जौन इनका बने के होए, पढ़ लिख के इनके नसीब में होए तो बनिहैं। हे भौजी, हम कबो सोचे नहीं रहिन है कि हमरे जीवन में इतना कबो होए, हम तुम अलग हुआ जाए भला। कबो सोचे नहीं रहिन हमार बहिनी के साथे इतना होए, जौन है कि हम अपने बहिनी कितना मयात रहिन, भला बतावा, यहके बिना हम कैसे रह पउबै? अरे तो छोटकऊ, का हुआ बहिनी कहूँ और चली जइहैं? बहिनी तुम्हरे अखिया के सामनवा रहिहैं हमरे सथवा, हमरे साथे रहिहैं भैया भले रहे, अपने टहल बूत हम कौनो करवउबे न, पढ़उबे लिखउबे। और हमें विश्वास नहीं है कि छोटका के साथे रहिहैं, छोटका टहल करवावे न भला। जब अबे मार कोसती रहती हैं तो फिर जब तो साथे हो जइहैं तब तो अवर करवइहैं, और तब तो सीमा कुछ भाई बोलियो न सकिहैं। यही के ताई हम चाहित कि सीमा हमरे साथे रहें। ठीक है भौजी, अब जब तुम यही निर्णय ले लेहे हो कि अलगियाइन के, तो ठीक है भाई, अब जैसा सबके मन है, हमहू का कह सकी थे। चलो जल्दी जल्दी उठाओ, अच्छा पानी पत्ता कई के, हमें सामान वामान बांट बांट के अलगियावे का है कि नाही, खाना पीना बनाई, खावा पिया जाए। इनका सब जने के जब बनावे खाए खोए बनइहैं खइहैं, हमरे लागी है भूख। ए भैया, हमें कहाँ के साथे रहबै? अरे सीमा, तुम काहे ताई रोवत हा? तुम्हरे चाहे केहू हुए चाहे ना हुए, बड़के भैया हैं कि नहीं? बड़के भैया हैं ना, जब तक तुम्हरे बड़के भैया हैं तब तक तुमका कौनो चीज की कमी ना हुए पाए। चला अच्छा, अपन खा पिया, खाए पिए का और पढ़ा लिखा और स्कूल जा डेली। हे सीमा बहिनी, हम भले कि तुमसे अलग होइगा ही, मुला या तुम कबो न सोचो, तुमका कबो भी कौनो चीज की जरूरत हुए तो हमसे जरूर एक बार कहियो, तुमका मिले जरूर वा चीज। का जनी कहाँ हमार सीमा अबे रहि गइन, कहिन कि आपन ओका जाए में देरी ना करा करा, ट्रेनिंग चलत है हमरे सीमा के। अब भाई ट्रेनिंग होत है तो जौन है कि समय पर तो जाए का पड़ी। और लंच उंच तो हम तैयार कर दिहे ही। और बासन वासन ला मांज जाई, देखी का करत यहाँ सीमा हमार। हम अंदर परस वरस के आइन, हम तो कहिन कि खाए पी लिया, खाए पी के आपन आवा और निसरा भाई जल्दी। और का भाई ट्रेनिंग चलत है, नौकरी हंस के बात यह है, और जौन है कि देर से पहुँचब थोड़ो सही है। जिज्जी जिंदगी भर यही टहल करिहैं, जिंदगी भर करिहैं। आखिर करिहैं कहीं ना भाई, करे का तो परबे करी। आखिर जो नंदी से कुछ करवइहैं ना, नंदी के बिटिये समझिहैं, तो करे का तो परबे करी। हम तो भले करे ही अलगियाई गए ही, हमार जवन मन कहत तवन खाइत, बढ़िया आइसक्रीम खाइत है। अब इनके सब जनी के साथे हुए तो कबो नसीब ना होते, अब तो चाहे रोजे खाई। भौजी, हम जाइत है। अरे सीमा, तुम अतना मन ध्यान लगाए रहा तू पढ़े में कि हम तुमका का बताए, तुम खा पियब सब जात भुलाए, लंच ले जाए के भुलाए जाती है, लंच या टिफिन भरे धरे यही, एक ले जाए के तुम भुलाए जाती है। अगर खाबू पीबू ना तो फिर जौन है कि तो सेहत तबीयत सही ना रहे तो कौनो कामे धंधा मन ना लागी। और जौन है कि पुलिस हंस के नौकरी है और तुमका का अपने शरीर के पहले ध्यान दिए के पड़ी। अरे हाँ भौजी, हम लंचवा भुलाए जात रहे नहीं। मुला कि तुम टेंशन ना लिया, तुम यहाँ तो हमका कुछ नहीं हो सकते, हमका इतना मयात हो। और हे भौजी, तुम परेशान ना हुआ करा, तुमसे कही तो हम सारी टहल कर ली। अब तुम अकेले बासन मांजत या हमका अच्छा नहीं लगते, हम इतनी बड़ी यही। अरे सीमा, मांज लीत है, मांज लीत है। तुमका तो भाई अब नौकरी मिले वाली है, पढ़ लिख के नौकरी मिल जाए तो भाई हमार सीमा पुलिस वाली बन जइहैं। ए भौजी, हम चाहे पुलिस वाली बनी चाहे जवन बनी, मुला हम तोहरे ताई तहार सीमे रहबै। और जौन है कि हम कुछ भी बनी भौजी, ओमा पहिला श्रेय तुम्हें का जाए, तुम्हरे वजह से हम चाहे जवन कुछ बनब बन पउबै। कहे से कि तुम्हें हमार तनी सहायता करे यहाँ, तनी मदद करे यहाँ, जौन है कि हमरे गिरे समय में हमसे सब मुँह मोड़ लेहे, मुला तुम भौजी हमें कबो छोड़ियो ना। अरे पगली नहीं के, यह के ताई हम कही नहीं, यह के ताई हम कही नहीं कि तुम हमें इतना के सुनावे लागा। आखिर कहे ना मयाई भाई, हमार एकलौती जौन है नंद यहू, और मयाई न तू का भला। अच्छा, आज जौन है ट्रेनिंग के पहिला दिन आए कि ना आए, और मास्टर साहब कहे रहे हैं कि अपन जल्दी जाइयो अपन समय पे, और तुम वही तिना करत यहाँ वे, फिर भाई हम डंडा उठाओगे एक ठैया, हाँ सीमा हम बताए दीत है कि तो भागा जल्दी जौन है कि। अरे भौजी बस बस, तुम्हारे मुँह से डंडा उठाओ, थप्पड़ मारब, या सब नहीं नीक लगते। कबो मारे के हिम्मत भय है कि आजे मरबू, हम जानित है, हम जानित है भौजी, जात ही, जात ही, हाँ मास्टर साहब तो कहबे भए हैं। ए भौजी, हमका आशीर्वाद दिया कि हम पुलिस मा जौन है कि सिलेक्शन हमार होइ जाए। या सीमा, तुम्हरे साथे हमार आशीर्वाद सदैव है। जा खूब जौन है कि ट्रेनिंग मा सफल हुआ अपने। दुइनो हमहिन का सुनाए रही हैं, हमहिन का सुनाए रही हैं, हम साथ छोड़ दीन। का करी साथ ना छोड़ दी? पुलिस नहीं है, सब बनी है, बड़ी चली है पुलिस बने वाली, यही दिना वाली पुलिस बना थी। यही दिना वाली पुलिस बने तो पुलिसे पुलिस होइ जाए। आज हमार सीमा आई है तो कह दिया तनी हमें मूड़े मा तेल तो ठोक दिया बच्ची। नहीं हमार सीमा देखा कौने रोज न पुलिस बन जाए, पुलिस बन जाइए तो भैया लउआ हमार कहाई के ना हिम्मत पड़ी। अब का जनी काहे का कहत रही ही, अब काहे कहत रही कि भौजी आज बड़ा चीज है, बड़ा प्रोग्राम है। अब पता नहीं काहे की है, हमें तो भाई कुछ समझ ही में नहीं आवा। अब अइहें तबे पूछबे विस्तार से कि का आए रहा है बच्ची। देखो सर, ये सीमा की भाभी जी हैं। हमें लगता है ये वही हैं जिनको सीमा बता रही थी कि पूरा साथ दिया हमारी पढ़ाई लिखाई में, हमारे यहाँ तक बनने तक हमारी भाभी ने ही साथ दिया। हमें लगता है यही हैं। अरे माता जी, आप क्या कर रही हैं? अरे मोरे माई रे माई, हमरे दुआरे पुलिस का करे का आई है भैया? अरे राम राम, का हुई? जौन है कि एमे सीमा के भैया नहीं है, अब न सीमा है, हम काव करी? का भाई साहेब, कौनो गलती होइ गई है का हमसे सबसे? अरे नहीं नहीं माता जी, कोई गलती नहीं हो गई है, बल्कि आप तो हमें अब लड्डू खिलाइए भाई, लड्डू, हम लोग लड्डू खाने आए हैं। लड्डू? काहे के लड्डू मैम जी? हमरे के तो भैया कुछ पारो परोजन नहीं पारा है, तो काहे के लड्डू खवाई? केहू हमें लगत गलत संदेश दे दिहिस, केहू और के नौता हकार होए। अरे नहीं नहीं बहन जी, हम लोग गलत घर में नहीं आए, हम लोग तो सही घर में आए हैं। अभी आपको सब पता चल जाएगा, सब पता चल जाएगा। सीमा आपकी नंद है? हाँ हाँ साहेब, हमार नंद यही सीमा। मुला का भई हमरे सीमा का, हमरे सीमा का भई? अभी बहन जी आप इतना अधिक डर रही हैं, कुछ नहीं हुआ, कुछ नहीं हुआ है आपकी ननद को। अभी बता रहे हैं, अभी आपको सब कुछ पता चलेगा। नमस्ते भाभी जी। अरे राम रे राम, हम ये का बात देखी त हमें तो अपने आँखी पे विश्वास तिनका भई नहीं होत है। हमार सीमा यही ठाड़ी है हमरे सामने, हमार सीमा यही। हाँ हाँ भौजी, तुम्हार सीमा ही, जौन सीमा रही वही सीमा यही ठाड़ी है तुम्हरे सामने। यह के मतलब हमार सीमा जौन चीज के तैयारी इतने दिन से करत रही ही, वहमा सफल होइ गई। हमार सीमा आज पुलिस वाली बन के घर आई है। हाँ हाँ भौजी, तुम्हार सीमा यही पुलिस वाली बन गई ना। हाँ भौजी, आखिर तुम्हरे जातिन तो बनिन, तुम्हरे कारण तो बनिन, तुम्हें तो हमारा इतना साथ दिहियो, नहीं भला हम थोड़ा बन पाइत। या सीमा, आज हम बहुत खुशी है, इतनी खुशी है, इतनी खुशी है कि हम केहू से कह ही नहीं सकित। हमें पता रहा, हमें पता रहा, एक ना एक दिन हमार सीमा हमार नाम रोशन जरूर करिहैं, जरूर पुलिस वाली बन के दिखइहैं। हमें पूरा विश्वास रहा, हमार सीमा जो इतनी मेहनत करत यहाँ सवेरे संझा सारा दिन सारी रात पढ़त लिखत यहाँ, तो जौन है हमार सीमा एक ना एक दिन पुलिस तो जरूर कई के बनिहै। आज वा दिन आइन गया, हमार सीमा पुलिस वाली बन गई। हमें बहुत गर्व होत है अपने सीमा पे। आज हम जौन है अपने सास ससुर का जवन दिहे रहीन वचन, हमार वचन आज पूरा होइगा। आज हमरे मूड़े के बड़ा भारी बोझ उतर गवा, जौन है हमार सीमा पुलिस वाली बन गई। हे भौजी, आज हम जौन कुछ हुए ही सब तुम्हरे वजह से ही। आज तू हमें पढ़ाए लिखाए ना होतू, हमसे टहल करवावत रहतू, हमका इतना ना बनवा चाहतू ना, तो जौन हम कुछ न बन पाइत, लेकिन तुम्हरे वजह से बनी न, तुमहिन हमें जौन है कि हमारे साथ दिहू पूरा। अरे मोरे माई रे माई, दादा रे दादा भैया, ये सीमा आए, सीमा आए, वही सीमा जवन हमें सबके घरा में रहत रही, हमारे नंदिया आए। हमें तो हमते आँखी पे विश्वास नहीं होत, हम सही सही देखी था कि झूठ नहीं देखी था, राम के मर्जी। या पुलिस वाली बन गई, पुलिस वाली बन गई भैया का, कबई बनी, हमका तो तिनको भाई विश्वास नहीं होत है कि भला वही सीमा आए पुलिस वाली बन गई। अरे राम रे राम, अब का होई, या तो पुलिस वाली बन गई, अब तो जौन है हमार खैर नहीं। अच्छा चला सर जी, सब केहू अंदर चले, आप लोग चले भाई, पानी पता करें, चल के चाह पानी बनाई थे। हमारे सीमा आखिर पुलिस वाली बनी है, ऐसे खुशी की बात हमारे लिए और कौन हो सकत है। लड्डू वड्डू भाई जाई दुकानी पे आर्डर दे दी कि जौन है कि बनाई दिए पूरे गांव मोहल्ला में कुल दिन हमका बांटे का है और देवी माई के चढ़ावे का है भाई, सब कहे के व्यवस्था में जल्दी जल्दी करवाई। हाँ हाँ भौजी, चला तो जाबे करे, पहले तनी अपने पछवत देख लिया, मुँह बाए ठाढ़ हैं, कौनी तिना मुँह बनाए हैं छोटकई भौजी। इनका तो अपने आँखी विश्वासे न होत हुए। मुला सही सही देखत यह भौजी, कौनो जौन है कि डर नहीं है, देखत यह सही सही, जौन है सपना नहीं देखत यह। हम सीमा यही, सीमा यही पुलिस वाली बन गए ही, जेके साथे तो यह इतना करी हू, अलगियाए दिही हू, पढ़ावे लिखाए के ताई, शादी ब्याह करे के ताई अलगियाए दिही हू। आज हम वही सीमा ही पुलिस वाली बनी यही, बनी यही अपने बड़कई भौजी के जातिन। तो जौन है कि बड़कई भौजी जातिन बनी अही, तिनहिन का तो कहबै, तुमका कबो न कहबै, तुम तो या हमसे उम्मीद लगायो ना। और सुन लिया कान खोल के, अगर अब हमारी बड़कई भौजी कौनो समय खरी खोटी कुछ भी सुनाओ, एको शब्द ना, तो हवालात में डाल देबे, समझू? हमसे बहुत बड़ी गलती होई है, हमसे बहुत बड़ी गलती होई है। हम भूले में न जानी काव काव कई डाइन, जौन है कि अलगिया गई ना, सबका कतना भला बुरा कहिन। हमसे बहुत बड़ी गलती होई है, हमें माफ कर दिया। हे जीजी, हमें माफ कर दिया। हे सीमा, हमें माफ कर दिया। हाँ, तुम पुलिस वाली भले की बन गऊ, मुला जौन की हम बहुत बड़ी गलती करे ही, वहका तो जौन है कि नहीं बिसरा सकित। और जौन है पुलिस वाली भले बनियो, भले बनियो, जौन है कि जौन अम्मा पापा के सपना रहा वा पूरा करू, जवन तुम्हारे सपना रहा वा पूरा करू। जानित है कि बड़कई जीजी के सिरिया जात है, जौन है कि तुम्हारे पुलिस बने में हम तो कुछ तुम्हारे साथ है नहीं दीन, गिरन समय में तुम्हारे साथ छोड़ दीन, अलगिया दीन। मुला हमसे बहुत बड़ी गलती हो गई है, हमें माफ कर दिया। और जीजी यकमा हो जा, हमसे बहुत बड़ी गलती हो गई है, यकमा हो जा जीजी। अब तुम्हरे समझे में आवत है छोटकई भौजी, अब समझे में आवत है कि तुमसे गलती होई गई है। अबे तक तो बहुत उड़त रही हो, जौने पावत रहू बड़कई जिज्जी कह दिया, जौने पावत रहू हमका कह दिया, घरे में उबियान रहू सबका बनावत खवावत। आए, हमका कहत रहू हमरे मूड़े पे बोझ ही है। अब आज समझ में आवा, जब हमार सबके अच्छा दिन आवा है तब आज एक महुआ चाहती है। बड़कई भौजी के माफ करे कोई तो कह दिए, हम तो ना करबे। सीमा, अब तुम भाई पुलिस वाली होई गया, अब तो हमार बात मानिहो ना। हम पुलिस वाली होई जाई भौजी, चाहे जौन हो जाए, मुला तुम्हरे लिए पहलेन वाली सीमा ही। जवन तुम कहबो वा हम मनबे। कबो ई ना बतउबे कि हाँ, हम पुलिस वाली होई गई ही, तुम हमें कुछ कह नहीं सकतू, समझू भाभी? हमें जौन कहत हुआ तुम कह सकत हो, कहे ना मनबे। तो फिर ठीक है, तुम्हार छोटकई भौजी जवन कहत है उनका पंचे का माफ करा, और जौन है जो कहत है एके में होई जाए तो सब केहू अब एके में होई जावा जाए, आपन एके में रहा जाए, सब नीक लागे। और जौन अब करी करी, अब तो वह बिसराए दिए के तबे भले है, जौन है कि अब अपन अलग अलग रहे बहनी तो फिर नीक नहीं लगते, सब केहू अपन एके में होई जाइन जाए। हमें पता रहा भौजी तुम्हार मन बहुत बड़ा है, जौन है कि और तुम यही दिना कहबो, चला ठीक है, जब तुमका कौनो एतराज नहीं है तो हमें कौन एतराज, चला एक में होई जावा जाए। चला अच्छा मुँह ना फुलाए रहा, जौन है कि रोब गाँव बंद करा, जौन है कि देखा नंदरानी पुलिस वाली बन गई है, वैसे खुशी की बात हमरे सबके लिए और कवन है। अब वहीं दो मिलाई है ड्यूटी पर से सुनी है तो मार फूले ना समाई है, न जनी काव काव कई डावे। आ देखा जौन है कि सामने वाली दुकान पे जौन है कि लड्डू के ऑर्डर दिए गए, कह दिए अपन बनाए दिए गत के और पूरे गांव में मोहल्ला में कुल दिन लड्डू बांटे, कहे आखिर हमार सीमा पुलिस वाली बन गया है, जौन अपने आस पड़ोस गांव में केहू कुछ अबे तक नहीं कह पाइस, हमार सीमा आज पुलिस वाली बन के दिखाए दी। ठीक है भौजी, हम ही जाई रहा लड्डू के ऑर्डर दे आई है। तो फिर हाँ बहनी जीजी हरियो, आज भाई हमार सीमा पुलिस वाली बन के आ गई, आज हमार सर गर्व से ऊंचा हो गया है। आज हम इतनी खुशी है, इतनी खुशी है, आखिर भाई खुश हुए वाली बातें है, चाहे जेके घर में हुआ बिटिया बन के आए जो पुलिस वाली, तो भाई घर में सब बहुते खुश होइए। वही दिन आज हमारो स्थिति आए। अब हमार सीमा कहती हैं कि छोटकई भौजी साथ नहीं दिही, नहीं दिही, नहीं दिही, कौनो बात नहीं, हम तो देवे भाई ना। आज आखिर आज वो दिन आइन गवा जब हमार सीमा पुलिस वाली बन गई। और जौन है कि अब भाई छोटका को अपने गलती के एहसास भा है तो माफी मांगत यहाँ तो कौनो बात नहीं। अब मिले न बहनी हरी भले है, एक माँ अपन सबके रहा जाए, जौन है कि अलगा बाटी हो जाए तो वैसे भी नीक नहीं लगते। अब हमार सीमा तो पुलिस वाली बनिन गया, अब उनका केहू कुछ कहे वाला नहीं है। तो भाई बहनी हरी अब सबके साहे भरे ठाड़ है मैम जी हरी। और जौन है अपने सीमा कब हम का कही, मैम जी कही कि पुलिसाइन कही कि सीमा कही, हमरे तो इनका समझिन में नहीं आवत है। और जौन है कि चली सबका पानी पता कराई चल के। तो फिर हाँ बहनी जीजी हरी बताओ जरूर कह के वीडियो कैसा लगा। वीडियो पसंद आवा हो तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल को सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्दी से जल्द पहुँच जाए।